झिनकू क अम्मा, तू रोजे रोज बैगन बनावत हिउ। इहै सस्ता है तो का करी? तुहका पता नाई है कि रोज रोज बैगन के सब्जी खाए से मनई अगले जन्म में गदहा पैदा होत है। तो ई बात तो तुहे अगले जन्म में सोचे के रहा ना। मने हम गदहा हई का? हम ई कहाँ कहन? तू बहुत कुछ बिना कहे कहि जात हिउ। कहि लियो, कम से कम कउनो ख्वाहिश अधूरी ना रहे। कम से कम ई तो नाई कहबू कि आज तक हमार यह घर मा कउनो ख्वाहिश पूरी नाई भय। तू का हमार ख्वाहिश पूरा करबो? शादी के पहिले एतना वादा किहे रहो, आज तक एक्को पूरा ना किहो। शादी भय है, कउनो सौदा नाई कि ओका पूरा करी। एक नंबर के अइबहा हौ तू, उलट के जवाब दिए कहि दियो बस। तू भजन गावत हो का? अरे हम मर्द होई। तो हम मेहरारू होई। अरे वतना मर्दन के चलत है। तो मेहरारून के मर्दन से दुगुना चलत है। तू ही भट्ठ गंवार। हमरे कुर्सी पे ना बैठे आज के बाद। काहे? ई तोहार हुए का? हाँ तब का, हम नैहरवा से लाए रहन। तो तू आज के बाद हमरे साइकिल पे ना बैठियो। मने साइकिलिया तोहार हुए का? हाँ तब का। साइकिली पे आज के बाद हाथ ना लगायो, साइकिल हम नैहरवा से लाए रहन। कुल तू नैहरवा से लाए रहियो? हाँ तब का। ई लोटा, ई बर्तन, ई थरिया हमरे नैहरे क हुए। और फ्रिज, कूलर और टीवी हमरे नैहरवे क हुए। और ऊ झिनकुआ हमरे नैहरवे क हुए। काउ कहे मोटकी? हरी मोरी मैया, ई जल्दी जल्दी में काउ बोल गयन, आयु अब न परै जाए। हम मिट गयन, बर्बाद होइ गयन, उछिंद होइ गयन। अब हम केहू का मुँह देखावे लायक नाई बचेन। झिनकू क बप्पा, हमसे मिस्टेक होइ गवा। मोटका, मिस्टेक तुहसे नाई, मिस्टेक हमसे होइ गवा, जवन तुह पे एतना भरोसा किहन हम। तू जवन सोचत हौ वैसन कउनो बात नाई है। हम काउ सोचित हई, तुहे कैसे पता? एकर मतलब दाल मा कुछ काला है, और दाल मा कुछ काला होत तो कउनो बात नाई रहा। हियाँ तो पूरी दलिये काली है। तुहे हमरे ऊपर भरोसा नाई है? अबहीं तक रहा, लेकिन अब नाई। काहे दिमाग खराब करत हौ? मने हम करित है कि तू? अब काव हलो हलो किहे हो? आवाजिया नाई जात है तो हमार गलती है? हे, ई हुए, हम तो कही मोटकी। अरे तो यार, पैसा बाकी है तो पैसा लेबो कि जान? मने जेकर लिहन तेकर दिहन, नाई तोहार लिहे भागा जाइत है। हाँ तब का। ऐसा है भैया, हम्मे अब्बे चाही। कहाँ हौ तू? हम आइत है वहीं। हम आए रहेन अपने नानी हियाँ। तू झूठ बोलत हौ। अरे यार, काहे नाई मनते हो? आज झूठ नाई बोलब हम। आज हमरे नानी मर गई हैं। तोहरे नानी क घर कहाँ है? गारी तो दिहौ ना। अरे यार, गारी नाई दीत है, हमहू अइबे रहेन। वैसे तोहरे नानी के अंतिम संस्कार कराई देतेन, वैसे आपन पैसा लइ लेतेन। अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा नाई घंटा, बताओ तोहरे नानी क घर कहाँ है? हम आइत है यही लागे। ठीक है, आई जाओ। हमरे नानी के घर है, पीपल के पेड़ है वही के सामने। और पीपल के पेड़ कहाँ है? पीपल के पेड़ हमरे नानी के घर है, वही के सामने। अरे यार, ई दूनो कहाँ है? पीपल के पेड़ और हमरे नानी के घर, ई दूनो है आमने और सामने। अरे हमरे कहा क मतलब कवन गाँव हुआ, कहाँ आवे क है? तू नाई आए पइबो, यह बड़ी दूर है यार। मने मंगल ग्रह पे है का? वह तो पहुँचब आसान है, लेकिन यह नाई। हम्मे तो लागत है तू झूठ बोलत हौ। तोहरे नानी वानी केउ नाई मरी ही। सही कहित है, तोहार कसम यार, हमार झूठी कसम ना खाओ। काहे? तू तो चाहते हो हम निपट जाई, तू छुट्टी पाओ। अच्छा, अगर तू अपने नानी हिया हो और तोहरे नानी मर गई हैं, तो केउ रोवत काहे नाई? अवजिया नाई जात है का? तोहार तो आवत है, लेकिन रोवे वालन के नाई। हे बड़के बप्पा, हियाँ आओ तो। बड़के बप्पा, थोरेक रोए दियो तो। ऐसा है ना भैया, बनवारी रोवते नाई, खाली रोआवत हैं। अरे यार, डायलॉग छोड़ो बाद मा, रोए दियो, समोसा खवाइब। तब तो बनवारी 302 कइ दिए। अरे हमार अम्मा हो, आहा, तू काहे क मर गई हो, आहा। बस, बस, रहै दियो, नाई हम रोई देबै। सुन लिहौ ना, मिल गए आत्मा का ठंडक, अब तो यकीन भय। सही मा मर गइन हो? नाही, उनका अर्थी पे लेट के घूमे के मन कहत रहा। टेढ़ काहे बोलत हौ यार? तू बतिये वैसे करत हौ। अच्छा ठीक है भैया, नाराज ना हुओ। ई है तेरही में जरूर बोलायो हम्मै। अवजिया नाई आवत है, काव कहो? हेलो। कहित है तेरहिया मा जरूर बोलायो हम्मै। आवाज नाई आवत है, काव कहो? हेलो। अरे कहित है तेरहिया में जरूर बोलायो हम्मै। आवाज नाई आवत है, हेलो। जिसका लेना कभी न देना, क्या फिर जग में आना है? इहै वाली तुअर हाल है। इनके टोपी उनके सर, उनके टोपी उनके सर, इहै तय करत ही दिन भर। अरे खाओ वतने जेतना हजम होइ जाए, यह मेर नाई कि करजहरू हियरे। तू बड़के बप्पा अपने घर समझे हो? हाँ, और का? ई नरदाहे क मोबाइल हुए। हमसे कहिन का करी, करजहरू क फोन आवत है। हम कहन हम्मै 10 रुपया दियो, डील कइ लेबै। जाओ तुच्छ कहूँ कै, 10 रुपया खरती हम्मै यही मेर रोवाए है। बड़के बप्पा अपने कहत ह, बिजनेस कउनो छोटा अउ बड़ा नाई हुअत है। जंजाल ठीक लेकिन कंगाल नाई ठीक। तैं हमरउ गुरु है। यही लिए तोहरे भरोसा नाई है। काहे के झिनकू कम्मा? मने एक एक समनवे कवन कवन पाठ पढ़ावत ह, उहो दिन दहाड़े। झिनकू कम्मा, इहै तो कला है, बाकी सब विज्ञान। अरे मोटकी, बड़के बप्पा खसक लियो पतली गली से, वही में भलाई है। काहे भाग्यो? रुक जाओ, तुहुक बताइत है दखिनहा क पूत। हंसो ना, वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बताओ। और हाँ, वीडियो अगर अच्छा लाग हुए तो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाई। आप लोग के कमेंट पढ़ के दिल गदगद होइ जात है। आप लोगन के प्यार और आशीर्वाद ऐसे ही बना रहे। बहुत बहुत धन्यवाद आप सभी के।